सोने के है, जौन गढ़वावे गे रहा बियाहे मइहाँ, दियत जाओ, तबै माफ करा जाई, तबै तुमका पंचन के नैहरे ना भेजा जाई, यह शर्त है। दादा दादा, बड़कई जिज्जी फंसाए दिहिन, हम का करी? हाँ, तो करइन का परी। ए चंपा बहिनी, हमार जौन मंगलसूत्र है, जौन धरा है एक ठे, वहाँ लइ लिहा बहिनी, मटर माला से ज्यादा महंगा है। ए बड़की भौजी, तुम तो एकदम सही बात कहेउ। अम्मा री, इनका तीनन कहिया ससुरिन का नैहरे जाए से मिनहा कर दे, ना जाए, रहा ही घर मा। एक एक मटर माला दुइ जनी दइ दिया है भौजइवा, बड़की भौजाई दइ दे हमारी मंगलसूत्रवा, तब भैंस लियाबे, वही के साथे साथे फिर एक पड़िया बकरीवा लइ लियाबे, अपन आराम से बकरी बेच बेच खर्चो पानी चली। रख दे अम्मा, डंडा वंडा रख दे, माफ कर दे, सबन का माफ कर दे, माफ करे इनमें फायदा है। और हाँ, नीक नीक बनावत खवावत जा, हमार सेवा करत जाओ। ठीक है बहिनी नंदरानी, सेवा करे के फर्ज है ये, जाओ कहा जौन बनी, बताओ। तो ठीक है, जाओ, उर्दे के दाल जल्दी से फुलाई दिया जाए, संझा तई जाबे, अब झुमकी उमकी लइके, सब सामान चीज बत्ता लइके, फरा वरा बनाए खवाई दिया, तब जाबे। हाँ, हाँ, काहे नहीं नंदरानी, फरा बनाए खवाई दिया। ए सासू अम्मा, अब तो देखा, चंपा बहिनी माफ कर दिहिन, तो हूँ डंडा वंडा छोड़ी दिया, गुस्सा थूकी दिया, सासू अम्मा गुस्सा थूकी दिया, माफ कर दिया। अब देखा, छोटकी मंझिली ओरी मटर माला दिया के वादा कर लिहिनी। अरे बड़कई जिज्जी, ई का कहि दिहा? अरे कम से कम झुमकीवा लइके जाती, हैं? मटर माला खातिन हमरे पंचन के काहे कहि दिहा बिना पूछे? ए अम्मा, चुपाई रहो, हैं? माफ कर दिया, हमरे फायदा है। अब तीन तीन मालो मिल जाई है, झुमकीवा मिल जाई। अब बढ़िया अच्छा अच्छा बनाए के खवाई दिया है, संझा तई जा फिरी। बड़ा दिमाग लगाई लेगे हमार चंपीवा बिटिया, नहीं तब इनका खदेरिन दईत। चलो अच्छा जाओ, दाल वाल फुलाई दिए जाने, फूली ना, संझा तई फरा वरा बनाए के मेरी बिटियन कही है, और फिर खवाए के पठाओ, जाओ। सासू अम्मा, हाँ जाइत है, जौन है कि अबहिन देखो चाहवा बनाए के पठाई दीन जात तुमका पंचन का। छोटकी मझली आ जाए, जल्दी जल्दी करवाए लीन जाए।